जो, जो, जल्दी जो। अरे महाराज, कहाँ चले जाई? तुमका नहीं पता, तुम्हरे बुआ के यहाँ आज ब्याह है? अच्छा, हाँ, हाँ। वह है ना, जो दूर के हैं, रहे वाली 50 किलोमीटर दूरी पे। हाँ। हम ना जाबे। का कहो? हम ना जाबे। काहे ना जइहो? देखत नहीं हो, गेहूं कटत है, जेठ बैसाख में, धूप चमकत है, हम इतनी दूर पैदल ना जाब, हम ना जाब, हम ना जाब, हम बुआ के तोहरे जा नहीं सके थे, कुछ भी हुए। ना जइहो? ना जाबे। तुम्हें तरीके रहे ना, तो समंदर तैर के चले जात रहेन हम। डूब के मर काहे नहीं गयो सारे? का कहे? कुछ नहीं कहा, का कहा हम? कुछ कहा? सुनो हमरे मुंह से। चल, जल्दी तैयार हो। ना जाबे। चल। हाँ, सुनो, सुनो। अतनी दूर हम पैदल ना जाबे बाबू, कहूँ चक्कर वक्कर आएगा, गिर गए तो चील कौआ हमके नोच के खाए जाए, कहाँ हम जाबे? तो का तुहे तो हाथी घोड़ा कहाँ से लेके आई? हाथी घोड़ा, वाहन चाही, वाहन से हम वाहन का शब्द लिए से पहले साले मर काहे नहीं गए? अरे बाबू, बाबू, वाहन, वाहन, अरे दुपहिया, दुपहिया के नाम लिए थे वाहन। अगर देवा छोड़ दे, टूट जाए तो कहाँ जा पाए बराती? अरे छोड़। अरे साले बुढ़वा, वाहन मतलब हम कहत रहे ना, आपन वाहन नाही, उ जौन कलुआ है, ओके भय है शादी, और गांव में कोई पास नहीं, उका मिली है दुपहिया साइकिल। हम सोचत रहन बाबू मांग के दे देते हो। दूसरे के साइकिल मांगे ना जाबे, तोहे खातिर पैदल जाना हो जाओ। बाबू, बाबू सुनियो तो, हम सोचत रहन ले लीन जाए, मांग के दे दे हैं, काहे कि आजकल मांगे थोड़ा काम हो जात, मांग लीन जाए और दोनों जने, हम तो अकेले जैती नहीं से, दोनों जने बैठ के चला जाए, वह रप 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 चले, मजा खूब आए। चल फिर देखी। चल, चलो, चलो, चल। देखी। सारे के गांव में पैदल चलत चलत हमरे पैर के चप्पल खिया जा रहे हैं, लेकिन साढ़ू बहुत मस्त, एकदम दिलेर दिल वाला। साइकिल दे दी तो अब यही रोला काटब, एकदम रोला। तो आराम से गोड़ रखो, कोनो दिक्कत नहीं है, मानी से पेटम। हाँ बाबू हटो, साइकिल लेके जाए के तबीयत खराब हो जाए। हाँ। हट, छोड़, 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 अब बताओ का कहा रे? अरे इके तबीयत खराब हो गई, पेट चलत है। पेट चलत है? हाँ। हम कहा रहे ससुरे सनी कि इके कमरा में सारे के रसगुल्ला के पेटी ना रखो, आखिर खवा खवा पेट चलवा दीन। ना बाबू, इके पेट पहले से जलत रहा। हाँ? हाँ। अरे ससुर, लगाओ तो के बाप का फोन लगाओ। अरे छोड़ा बाबू, लाओ दियो दवाई लेके आई। अरे छोड़, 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 सारे छोड़, छोड़। ससुर नहीं का साइकिल हम छोड़ दिन करने का दिन हम। अरे बाबू, हमें बियाह वक्त तो साइकिल ही आए। अरे ससुर मिली तो हम कहा है? अरे तुमका मिली है तो का अपने मेहरवा के दवाई नहीं ला सकी थे? पैदल लेके दो। अरे पैदल लेके जीबे, हियाँ बताओ, नई नई मेहरवा तो वहाँ का गाँव वाले कहिए बेइज्जती होई कि नहीं? अरे ससुर बेइज्जती हो जाए, वो हमका सबूर है, लेकिन देख एकदम करारी धूप खुली है और टायर वायर पंचर हो गया तो का करबे हम? पैसा में बाप लाग धरे हैं यहाँ। अरे तो बाप हमरे साइकिलिया हमरे तो बाप का है? और तुम्हारे यार तो मेरे तो ससुर हमका पैदल लेके तो हम बता रहे हैं, इनका पैदल लेके तो ले जाओ, पैदल लेके तो। अरे इनको बताओ, साइकिल हमारा गंदे कर रहे हैं सारे। अरे करे धूप में हमें जिगर के टुकड़ा लेके जी हैं। जयराम भैया। जयराम, जयराम, जयराम काका। जयराम, जयराम। और का हाल चाल है? बढ़िया है। यह साइकिलिया बियाह में मिली है? हाँ, यह है। अच्छा तो है। सारे नहीं गए। हुई ना। यार, गंदी कर दी। का है, इतना जल्दी काहे छुआ था साइकिल पे? काम बिगड़ जाए, देबो ना करी। तो हमें जिगर के टुकड़ा छुए ना, हाथ धोए रहा। नीक तो है यार साइकिलिया। नीक तो ये है। अरे, तो उन्होंने कहा ना। अरे, हम ई कहत रहन भैया। हाँ। कि आज बुआ, इनके बुआ के यहाँ बारात आए। हाँ, तो? नौता जाए के रहा। हाँ, तो और? 50 किलोमीटर दूर है। अरे, तो हम का करी? सोचत रहन साइकिलिया मिल जैते तो ठीक रहा। पैसे नहीं मांगा था, हम मांगा। का के? अरे, अरे काका, काका, हमार बात सुनो। हम कहत रहन, हमार बात सुनो, अरे, शांत हो जाओ। अरे, बता जल्दी, नहीं तो हार्ट फेल हो जाई हमार। हमार सुनो, हम कहत रहन, काका, ई साइकिलिया थोड़ा दे दे तो थोड़ा जल्दी। अरे, ससुर, का कहे हो? बोल। अरे, अरे, अरे। बोल, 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 आगे बोल। रुक, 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 जरा बाद में निकल। टाइम बोल, टाइम बोल, टाइम बोल। अरे, काका, काका, हमार बात सुनी। फिर से बोल। हमें बख्श ते गिर जाए तो का? सारे हमार जिगर के टुकड़ा, हम तूका दिया, हम आपन नई नवेली बहुरिया का पैदरे भेज दीन, वहाँ के पेट झरना नियन बह रहा। और अपने इज्जत के ख्याल नहीं करना, सारे तुमका दू जने का हम साइकिल मांगबे। काका, हमार बात सुनो, हमार बात सुनो। हाँ। रुको, रुको, रुको। गर्दन दबायो, हाँ। तो ठीक। साइकिल के बदले हम आपन खेत नहीं हियाँ रख के जाई थे। कौन खेत रे? निकालो। ये लो, कागज पकड़ो। दूर से, दूर से, दूर से। हमार बात सुनो। ई हमार जौन खेत है 1 बीघा, ओके कागज आए। हम हियाँ रख के जाई थे, जब तोहार साइकिल लेके आओ, तो तू हमार खेत हमका लौटा दिया। बोला, मंजूर है? सोचा मत, 1 बीघा। वाह, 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 हियाँ ना ताका, थोड़ा दूर हटा। वाह, वाह, गन्ना इतना ऊंचा ऊंचा कटा लिहा, अगर ना देब साइकिल तो। पक्की बात है? पक्की बात, या देखो। लगाओ तो सारे बाप को अंगूठा लगाओ तो हम मानी। अरे अंगूठा पहले से लगा ला, या ल्यो, तुम पकड़ियो का? ठीक। और साइकिल यार। अरे रुक, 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 रुक। पहले हमार दो चार गो शर्त सुन ले। अब कौन शर्त है? बताओ, बताओ। पहली शर्त, इनके आगे पीछे एक्को टायर के अगर तनिक भर हवा के कम भय, तो सारे तुम दुइ जने बाप पूत के हवा हम निकाल देब। अरे, ओकर चिंता ना ले, एका एकदम बढ़िया प्लेन रोड पे चलाओ, जहाँ एको कांटा ना होए। और दूसरकउ सुन ले, दूसरकउ। दो शर्त? और नहीं तो का? अरे, अच्छा, तो लियो, लियो, पकड़ो, जाओ। नहीं, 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 अच्छा, अच्छा, हाँ, बताओ, बताओ, बताओ। दूसरकी शर्त सुन लो, कान खोल के सुनिए। अगर इनके एको कोने आगे से लेके पीछे तक, एको कोने अगर तनिक भर पेंट खुरुच गवा, तो सारे तुम बाप पूत के हम खलरी यही अपने आगे डांट। अरे, काका, काका, अरे ऐसा कुछ ना होए। परेशान ना हो। हाँ, अगर तोहे साइकिल का रित्तु से अगर हेराय गए, समझ लिया। अरे, हेराय गए। अरे सुना, अरे सुनिया, फांसी चढ़ा दिया हम लोगन का अगर तोहार साइकिल। टांग दे सारे, पक्का बताई थे, हाँ, हाँ। पक्का। तो फिर ले जाई। हाँ, ले जो। हाँ, आराम से लेके जो। हाँ, हाँ, एक डालो। और तू ही चले जाई, बड़बुक बुढ़ावा ना दिए। हाँ, हाँ, चलाओ। चल, तो मर्दे कहाँ रुकल है? अरे मर्दे हियाँ बैठ बा, अबे पंचा जे बुढ़ऊ ना। तना समझो, ना दी, चला। चलो। बाकी साथ में बैठा जाए। यार राजा साइकिल मिल गए। अब लग रहे हैं हीरो बढ़िया, तैयार हो गए। बप्पा, ओ बप्पा। बोली हो। ओम फो, बुआ खिया चल रहे हो कि खुद के बारात जा रहे हो? अबे तीन पाँच ना कर, गमकौआ कहाँ रखा है? गमकौआ लगाई हो, हम देखो हम सिंपल हन, ठीक? और चलत चलत सांझ होइ जाई, सुबेरन कहा अब दोपहर होइगा, जल्दी करा यार महाराज। अरे रुकी हो तो गोझियावा ले ले, भूख लाग गई अब। अरे तुम हमेशा भुखासन रहा तो हाँ, 1 मिनट रुको। तो को खाए फिर। अरे 1 मिनट रुको, रास्ता में भूख लाग गई। मत दिया, ये ले जा। हाँ, लाओ। जल्दी करो यार, हाँ, दिमाग खराब कर देत। बुढ़ौना साला देत नहीं रहा साइकिल, देबो बहा है तो इतना पोछत रहा, लेकिन फिर गंदी होइ गया, पता नहीं का कीन जाए। ले इका टांगो। यू का यार, हमें यही दिमाग खराब होत है तुम्हरे ऊपर। ई का लेके चल रहे हो? गोझिया है। तू सफेद पन्नी में लेके चलियो, देखाइयो कुकुर लप से दौड़े। हमार दिमाग ना खराब करा करो यार, इमा ना टांगो, अपने उमा रखो जेब मा। ये तो देर पर देर करे हैं। चलो। चलो, बैठा फटाक दिना। हाँ, रुको, फिर हमका बैठे तो दियो। सही से बैठो, बुढ़ौना के साइकिल जनते हैं। अरे यार, रुको, धोती नहीं बटुरत है। अरे महाराज, बैठा यार, देर होते। या कैती बैठ बे? बैठा जाए, हाँ, बैठा, चलो। बैठा। बुढ़वा सारे। बोल। अरे रुक, अरे रुक बे, गड़िया में ढला जात डंडवा, रुक, रुक। अरे रोकी है, अरे रुक, रुक, अरे साइकिलिया तो स्लो कर ले, उदास लाग है मेरे। ए राजू, तू हमारे साइकिल पर से उतर जा, उतर यार, उतर। हम ले ना जाते। अरे यार, ऐसा ना करो। हम ले ना जा, हटा, जा। जाबे न करबे, हटा। 3 किलोमीटर है राजू, और तू तहार पेशाब उतरत है, ई नहीं कि चल दे हुआँ। एक तो धूप साला खोपड़ी एकदम चिनकन जात है हमार, और तू एकदम दिमाग खराब कर दे, हम ना जाब तोहरे साथ, हम जाबे न करबे। अरे बचवा, हम ई कहत है, अरे तुम गुस्सा जात हो इतनी भरे में, इधर आओ बताई। साइकिलिया तो ले ले, हाँ, बताई। साइकिलिया ले लियो। हटो। हम ई कहत है, भुखाए गइन है यार, समझा करो, बूढ़ पुरनिया मनई, इतनी दूर से आवा गवा, कुछ खाए पी लीन जाए बचवा। बूढ़ ना होतू ना, आज मारी तोहार किडनी गिर जात। चला। अरे चला आओ, आओ। हाँ, बस, बस, यहीं रोको, बस यहीं रोको, बस यहीं बैठा जाए। चलो। आओ। साइकिलिया में ताला वाला मार दियो। अरे, कौनो जरूरत नहीं है बाबू। बैठो। ल्यो बचवा, खाओ। अरे मर्दे, हटावा यार, एका हम ना खाबे। गोझिया सोझिया, बस 2-3 किलोमीटर और बचा रहा बुआ के घरे। चला जाता तो हुआँ पूड़ी छेना खा जीता। नहीं, गोझिया खवासे हैं, खा अब के, हम ना खाबे। खाओ चाहे ना हम ना खाओ, खाबे, खा जाए। बैठा, हम थोड़ा तलवा के होके आई थे, हैं? हाँ, हाँ, ये जाओ। खाओ, साइकिल देखा। ठीक, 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 जाओ, परेशान ना हो। साइकिल के अगर कुछ भई, जाने रहो, मार डारे, उ बहुत हरामी किस्म के मनई है, समझो? ठीक, ठीक, ठीक। आई थे हम। ठीक। सोए ना जाना, बहुते मारब तुमका। ठीक, ठीक। सुबह सुबह नहीं भैया, पता नहीं कहाँ चला गवा। साइकिलिया को लेके जाई, पता नहीं कितनी देर में, इतनी तेज उड़ा के लेके आओ, करिहाँव बहुत दर्द करत, थोड़ा आराम कर ले। साइकिल तो बड़ी नई साइकिल है। बुढ़ौना सोवत है। साला साइकिल इतनी तेज चला दिया, थोड़ा पेट गड़बड़ाए गवा। हाँ? वाह! साइकिलिया हो! अरे बाबू, साइकिलिया कहाँ चली गए? ओए! अरे साइकिलिया! अरे तू सो का गए हुई? अरे गा, अब मार डारे, अब मार डारे हो। साइकिलिया कहाँ गए? अरे साइकिल, अरे भगवान ही का, तू सोए का करे गए हो? साइकिल चोरी हो गई भैया। अरे हम सोचा तुम बस बहुत देर कइ हो, अतनी तेज एरोप्लेन बना के लेके आए हम, अरे! सोए गए ना। सब छोड़ो, हमारा हाथ देखो काँपत है। का कही रहा है? याद करो का कही रहा है। साइकिल खो जाई, अब हम लोगन का खोआ डाली। हेलो गाइस, कलुआ। लियो हलुआ। तुम लोग यही करा करियो, साइकिल गए है खोए। अब दर्शक का बताओ कि आगे का हुई है। तो हेलो गाइस, कैसे आप लोग? आगे आप लोग सोच रहे होंगे कि अगर साइकिल चोरी हो गई है तो अब हम लोगों के साथ क्या होगा। इसको जानने के लिए आपको अगला पार्ट देखना पड़ेगा। अगला पार्ट देखने के लिए इस वीडियो पे ज्यादा से ज्यादा लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और कमेंट करें। और जितना ज्यादा लाइक होगा उतनी ही जल्द आपको पार्ट 2 भी मिल जाएगा। तो आशा करते हैं आपको ये सब वीडियो जो हम लोग बना रहे हैं अच्छी लग रही होगी। तो कमेंट में अपनी अपनी राय जरूर दीजिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय। बाय।